ए चिंटू के पापा, चिंटू के पापा, सुनत बाड़ा हो? का भइल? काहे चिल्लाताड़ू इतना, इतना जोर जोर से चिल्ला रहल बाड़ू? का भइल हो? एक ठो बात बोले के रहा तोहसे, बोल दी का? गुस्सैबा तो ना? बतैबू का बोले के रहा? गुस्सैबो तो ना, गुस्सैबो तो ना, पहले बताओ तो। तो बताई दी, ला सुना। हमके बासई वाले मेलावा घुमई दा राजा जी, घुमई दा राजा जी, घुमई दा राजा जी, हमके बासी के मेलावा घुमई दा राजा जी। अच्छा, हम नाई समझ पावल रहली, यही खातिर इतना मनावल तनावल होत रहा, गाना भी सुनाई जात रहल। काम करे के तो परान निकरे लागत है, हमार ई दुखता, हमार ऊ दुखता, घर के काम करे के होते तो नानी माई याद आवत, मेला घूमे जी, भाग नहीं मारब कपड़ा फाट जी। दहिजरू पूत नहीं कहे, एन्हे इतना मनौली दनौली गनवो सुना देली और बात बोलत, देखो कपड़ा फोड़त है, बना के खिटुसाई एन्हे रोज, और मेला घुमावे के होते तब देखो कितना इतरात है।